पापा, कहूँ जात है का? हाँ बेटवा, बजारे जात है। काव खाबो? कुछ खाबो का? नाही पापा, हम काव खाब? चॉकलेट खाबो, चाउमीन खाबो, बर्गर खाबो, पिज्जा खाबो? जौन खाए को बताओ, हम ले आई। नाही पापा, हमें ई कुल कुछु नहीं नीक लागत। तब का खाबे सार, अपने माई खान हमार खून पीबे का? यहूम हमार नाव आई गे, अगर लड़कवा कुछ नाई खाई तो यहूम हम बेजाही होई गे। कहा का चाहत बाटे? ए लड़कवा, तो यहाँ आओ, यहाँ बेटवा, यहाँ आओ। का मम्मी, का कहत बाटे? हम ई कहत हई बेटा, पनीर की सब्जी खाबो? नाई मम्मी, हमें पनीर नाई नीक लागत। आलू गोभी खाबो, आलू टमाटर खाबो, आलू परवर खाबो? नाई मम्मी, ई कुल सब्जी हमें कौनो सब्जी नाई नीक लागत। तो का खाबे तहूँ, अपने बाप खान चप्पल खाबे का? उहे नीक लागत है? हाँ, पता चल गई, अपने माई नाई, अपने बाप का बेटवा हुए, जेका चप्पले खाली खाए के बा। एमा हमार का नाव ले लियो? उ लड़का हो, जब लड़कासन कहेन तो कहिस नाई खाब, तो तू दिन रात खून पियत ही, उहो खून पिए हमार। जब खाए पिए कुछ नहीं खाए के बा, तो एमा कौन हम गलत कह दिहन? और फिर लड़का का मुहरा बनाए हो? छोटू, तू जाओ खेले, जाओ तो बताई था हम। पहले इनसे मिल लेई, इनका दिमाग ज्यादा चढ़ गया बा। तार दिमाग खराब हो चुका बा, फालतू बकवास करते हो। पहले हम शुरू किए ना कि तू? के शुरू किहिस? हम कुछ कहे रहन? हम कुछ कहे रहन? बताई दो हमें, हम कुछ कहे रहन? कोनो बात कहे ना? झगड़ा पहले तू ही शुरू करत हो, और जब ओकरे बाद में कोनो होत है तो हर कमी हर जगह हमार बा। अब बताओ, लड़िका से तहार माई कम रही कि अब लड़िकवो के मुहरा बनाई दिहो? तहार माई तो दिन भर सुनाए सुनाए कान पाका कई दिए थी, और तू सास नंदी के कॉम्बो तोहरे अंदर बैठाई दिए हैं। कुल बराबर बा, एक जैसन है हो। सास 10 ठू और 10 ठू नंदी और तू अकेल, उतना बराबर तोहर माई तुहे पढ़ाई दिए हैं, अपना हइये हैं। और का चाहत बाटे? कहा बा, लाते के मनई बाती नहीं सुनती, वह वाली हाल बा। बिना बेजाही चार गोदाही, उहो वाली हाल ही बा। लड़िका से हंसी मजाक नाई कर सकत। वो देखो, फालतू दिमाग खराब कई दीही। जात बाटी। सुनो मोटल्लो, तुमसे कहे रहन कि भैंसिया के हौदिया में पानी डाल दियो दो बाल्टी, लेकिन तुमसे नाई सुनाई पड़ा। और लड़िकवा से हमरे बकवास करे दाई तो तोहरे बहुत दिमाग बा। काव काव कहत रहो, हम ही खड़ी होके डेउढ़िया में कुल सुनत हई। तोहार जबान कुछ ज्यादा नहीं तेज चलत बा। काव कहत हो, 10 सास 10 नंद के बराबर। सास नंद बहुत बड़ी दुश्मन बा है तोहार। जौन हिस्सवा बखरवा पइबू ना, वो खाली सास में पइबू। अगर केहू दुखे तकलीफे सबसे ज्यादा पूछी ना, वो खाली नंद पूछी। काव कहत हियो, काव सुनत हियो, काव करत हियो, यह चीज के अंदाजो बा तुहें? तोहार दिमाग खराब हो चुका बा, तू पागल हो गए हो। देखो अम्मा, फालतू के बकवास हमसे किहू ना, हमार दिमाग बहुत ज्यादा खराब भय बा। तोहार बेटवा दिमाग कैसे खराब कइके गइन, और तू ऊपर से आए के हमसे पंचायत किहू भरना, और हम कुछ काम नहीं करे जाब। हमार घुटना इतना पिरात बा, हम एक बल्टी नहीं उठाई। वहीं डरवाओ अपने बेटवा से, अपना डारो, काकर भैंस राखे हो, हमरे कहे राखे हो, राखे हो तो करो और खवाओ। हमार दिमाग ना चाटियो बिल्कुल। तो रोटी बनाए के दे दी, उहे बहुत बड़ी चीज मानी, एका सोच लिहू, नहीं उहो बनैबू तो खाबू। का कहत है ते? हम रोटी बनाई तब खाब? तो का तोहर पूजा करे खातिर तोहका लाई कि तोहर पूजा करब, तुहे दिया खाब? दिवाले से भीत से खड़ी होबू, जहाँ खड़ी होती हो, चार मनई जगह अकेले लेती हो, चार थरिया अकेले खाती हो। जहाँ चार बट्टी साबुन साल भर चले, तहाँ महीना भर चलत है। तोहार देह इतना भारी भरकम बा। देखो अम्मा, फालतू हमार मूड बहुत ज्यादा खराब तोहार बेटवा कइ देहेन, एले तुहू ना हमार दिमाग खराब करो, नाई अब्बे घर छोड़ के चली जाब और रहब ना, एका जान लिहू। तब ही बनायू और खायू और रहियो ठंडी महीना, तब हमरे लगे फोन ना करवायू। बहुत ज्यादा तोह लोग का दिमाग चढ़ गया बा, हम देखत बाटी तोहार बेटवा और तू हमार जियब दुश्वार कइ दिहे बाटी। देखी तो कई दिन तोहार नैहरे में कटि जात है, तोहार नैहरे वाले कई दिन तोहार खर्चा देख लेथिन, हमहू देख लेब। जा तो पता चली, जा, जा तू, हम बनाई खा लेब। हाँ, महतारी बेटवा सुकून से बनाई वो खा। जा तू, जा, तोरे बड़ा घमंड बा, तोरे नैहरे के ऊपर तोका बड़ा घमंड होई गे बा। जा चार दिन तूर रोटी नैहरे, तब पता चली, तब पता चली तोका। मोटासो, खाए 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 दिन दूना रात चौगुना हो चली जाती हैं। कम से कम 100 किलो से ऊपर हुइहैं। अब मुँह देखो इनके, इतना इनके नशा चढ़ा बा। ई माई पूत हमार दिमाग के एकदम चढ़ाए दिहेन, हमरे समझ में नाई आवत बा हम का करी। कुआं इनारा ले ली, अब की चली जाई नैहरे इनके लोग के जिंदगी भर के लिए छोड़ के। इतना दिमाग खराब बा। अब जात है एक दिन नाई तूरब, मरे, मरे ये लोग करे। कहूँ ना जाओ, काहे जाओ? इनके लोग को स्वतंत्र नाई करे, बिना सोचे हैं कि हाँ हम घर छोड़ के चली जाए, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं जाओ। भला अपन बिटिया बनवावे खवावे, बनवावे खवावे। के लोग का कुछ ज्यादा ही अति होई गया बा। चलत बाटी, अपनी जितनी सहेली हैं सबसे बैठ के बतुआब और सोई, बस ये काम करब, न बनाई और न खवाई। रहें खाएं बनावें माई पूत।